अब बहिनी देखती है, एक भगोना खिचड़ी रसिया चढ़ाए देहे चूल्हा पे, एक पतीला खिचड़ी, एक पतीला रसियाव। यही ताई सब्जी बना लेहे, पूड़ी थुअर थुअर, है नहीं तो। इहे चुरि जाए, तो वही लागे पहिले देवतन का चढ़े, पहिले देवतन का भोग लगावा जाए, वही लागे कुल घरे खाबे बढ़िया ठाट से। आ यहरी बनाए यही पूड़ी और सब्जी, जानती है बहिनी। आ जौन हमरे झिंकू के बप्पा बाटे बहिनी, आ बड़ा नकटा बाटे, और खाते नाहीं हो खिचड़िया रसिया ना, यही ताई बनाए सब्जी पूड़ी, हम कहेन बनाए दी, अपन सब्जिया पूड़िया खाए लेइहैं, तो यही ताई बनाएन। और इधर देखत है, चढ़ाए यही एक पतीला खिचड़ी रसियाव, आज यही सबई खाए हमरे कुल घरे दिन भर। गरम गरम आज बनाए दे बढ़िया पातर पातर, खूब नीक हींग उंग डाल के खिचड़ी। आ हे बहिनी, खिचड़िया के बिना खिचड़िया बड़ी नीक लागत, जानती है। चाही बनाओ तो नवई नीक लागे, लेकिन खिचड़िया के बिना बड़ी सुंदर खिचड़ी रसियाव लागत है, पेट भर के हम कहत ही खाई लियो। आज हम बहुत खुश हई। आ काहे का जानती है, आज खिचड़ी हुए, आ खिचड़ी के हमरे खेत मेला लागत बगलिए, बहुत तेज, बहुत तगड़ मेला लागत है। तो वही जवैया ही मेला देखे, तो हम कहेन एक पतीला करियरे सैयर के बनाए दी, आ रसियौनो एक पतीला छोड़ दी। आ वही लागे सबका खवाए पियाए दी, मान साइड के धाई दी बहिनी, तो वही लागे जाई मेलवा देखे, है नहीं तो। नहीं तो संझा होई जाए, पता लागे आओ हुआँ से, तो फिर ठंडी में बनावे के पड़े। ऐसे ही अपन खिचड़ी पिचड़ी धरी रहे, तो गरमा से भाई खाई ले, और वही हमहू खाई लेबै। आ जलेबी लाई रहब, चाट वाट लाई रहब, का सब खाई ले, बस जाब सोए। हाँ। ए बहिनी भैया, हर वीडियो के साथे साथे बना रहा जाओ, सब भाई देखत जाओ। मेला जरूर तोहका सबका देखाउब, मैं सबके हियाँ कैसे मेला लागत है। अच्छा, मेला बहुत बढ़िया लागत है। और टहल वहल कइली जल्दी जल्दी तो जाई मेलवा देखे, है नहीं तो। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का बा रे ललकी, का बाटे? बड़की जिज्जी, कहत ही हरियर धनिया बाय, वो तो देतू हमका एक मूठा। हाँ, हाँ रे ललकी, बाय त धनिया, कलिया घर में खेतवा से लइके आई रहेन। और रुक दी त धनिया। बड़की जिज्जी का बताई, सबेरे सबेरे तहरी बनायो और कहेन लावा काट के छोड़ दे, देखा त धनिया नहीं, कलिया घर खेतवा भुलाई गएन। हमारे जाड़ की होता, सीत में कहाँ जाई, तो हम कहेन जाई बड़की जिज्जी से खेत मांग के लइके जी काम चलाई ली, ठंडिया में न जावे। अरे बाय हो, बाय ललका बहिनी, धनिया के पतिया बाय, टेंशन ना लिया तू। ओए दलनिया में धरे है प्लास्टिक की वाली टोकरिया में, जा ले लिया, चली जा जल्दी, जानी। चल टोकरी हुए है, वही टोकरिया में बाय, जा ले लिया। क्या बड़की जिज्जी, टोकली का बा, टोकली? टोकरी के टोकली? अरे उहे बहिनी टोकरिया, तोहरा सब जनी बड़ी मुरटिया मजाक करत सुनतू नहीं। उहे टोकरिया जा ले लिया, वही में बाय धनिया, जानू। अरे नाही हो बड़की जिज्जी जानू, वैसे बकतहिए कह दे तो का करी, हंसी लाग जात है हमरे। हे तो बड़की जिज्जी, दखिनही का कहत रही? अरे जिज्जी, मेलवा देखे चलबू कि नाय? स्कूलवा पर के मेलवा लाग है बहुत जोर से, और चला जल्दी टहल वहल कइ लिया। बहिनी चलबै काहे न हो, यही तो कहिया से इंतजार करत ही वही मेलवा के, तब न चलबै मेला देखे गोइया नहीं के। जल्दी जल्दी जुटी है, बनाए ली, खाए ली, खवाए दी सबका, चढ़ाए दी देवतन उतन का, वही लागे चला जाए, मान साइड के धाई दी जल्दी से। या बड़की जिज्जी, हम तो जानती नहीं है कि तू चलबू, लेकिन पूछ ले पर कहे जिज्जी चलेगी ना चले, हमारे तो जियरा तसल्ली ना रहत है। तो एक ताए पूछे न बड़की जिज्जी। बड़की जिज्जी, मेलवा कहत ही का पहिन के चलबू? देखत एतना जोर जाड़ होत बा, का पहिन के चलबू? ये बहिनी, जाड़ नहीं खाड़ होत बा, तुहू बतायू। एतना जाड़ का बा अपने सबका बहिन ई हड्डी में, तई ठंडी नाई लागत जानू। वो से बहन ललका लहंगा पहिन के चली त मेलवा देखे। ललका लहंगा बड़ा महंग हुए, बहुत नीक बाटे, वही सोची था बहिनी पहिन के चली। ए, का करी, ओका कहिए ता धरे ही। पहिले इनकी ता मंगाए रे अपने झिंकू के बापा से। नहीं, नहीं जीजी, जाड़ होत बा बहुत जोर से। स्वेटर उटर पहिने के परे जानिउ, नहीं लौटे में संझा होई जाई एकदम। तू बहिनी, जात ही लहंगा पहिर के, आ स्वेटर पहिर लिया तो कहाँ हमार लहंगा देखाई? हमार सब फैशन होई, हमार बुच्ची कुलुक चूर होई जाए। तू बतायु, जो दुई मनई लखा खुए, वहू न लखी है हमका। हाँ, अब जाई हम लहंगा पहिर के तो स्वेटर पहिनी, हम स्वेटर उटर न पहिर के चलबे, हाँ। आवा बहिनी, 5000 के लहंगा, स्वेटर पहिर के तो लहंगा देखाई, आपस में बताई दिया। जैसे बतावती है जाता ना, हम लहंगा चलबे। सहे बहिनी, बढ़िया लाल लाल लहंगा पहिन के जाबे, आ सब हमही का लखिहैं, कहिहैं, "हो देखा बहिनी, केतना बढ़िया लहंगा पहिने बाटी, केतना सुंदर लागत बाटे।" नहीं त के लखी, ओही में सब हेराई जाए, ढक जाए, स्वेटर पहिन लेबे त। हैं, तू बतायू है। ए नाही बड़की जिज्जी, फिर तोहरे जाड़ी न लागे इतने जोर से? वैसे जाबू लहंगा पहिन के, बस त का तुम्हरे ठंडी लागे बाटे। ई बहिनी, हमरे जाड़ फाड़ नाय लागत। कबो देखियो हमें सबका स्वेटर पहिनत? आ तूहू त नाय पहिनतू, कबो देखियो स्वेटर पहिनत? हाँ, बड़की जिज्जी, पहिनी त नाय हमहू स्वेटरवा कबो। चला फिर ठीक बा बड़की जिज्जी, चला चली जाए। हाँ, अपन सबके कहाँ जाड़ लागत है, हमरे नहीं लागा जड़वा, जा सही कहती है तू। हमहू है अपन पियरका लहंगा पहिन के चलब जिज्जी, बढ़िया देखे में बहुत सुंदर लागत है। हाँ, हाँ, एकदम ठीक है बहिनी, बहुत अच्छा सोची है तोहार ललकी। और लाल पियर बढ़िया पहिन के चले, कि अपने सबका सब लखे पूरे मेलवा के मनेवे। नीक लागे गजब बढ़िया पहिन के चला जाए। खाए हो देखा गजब मेरे वो ललका लहंगा, पियर लहंगा पहिन के आई बा। तोर पियर रहे, हमार लाल रहे, दखिनही कुछ और रहे। बड़की जिज्जी, ठीक बा, ठीक बा। अब देर होए बतलाए लागा जाए तो। ते धनिया लाई ली, चली हम तैयारी करी। जा दियो। चल ललकी जा। तू जल्दी तैयारी कर, बना खाना ना होगा, खावा पिया तैयार हो। कहा तही जिज्जी? अच्छा जिज्जी, वो ओसरा में धरे है धनिया, जाई लाई ली फिर। ए, ओसरा में नाय है, वो दलनिया में बा, दलनिया में। लाल लाल टोकरी में धरे है। जाके ले लिया धनिया, जानियो। बहिनी, मेला वाला त जवइया हई, लेकिन पैसा कौड़ी एक्को हइये नहीं बाय। अब सोची त है कैसे का लइके जाबै। बहिनी, एक जने हमरे मुँह झौसू छिन्नी काटू बाटे, उनका काम धंधा कहू करइन का न कहो, खाए लइहे, चला जइहे थोड़ी देर वही खेत में जुटा लइहे, जौन मन के कोनारी गोड़िहे, नहीं तो आके चौराहे बैठ के ताश खेलिहे, और कौनो काम हइये नहीं बा। कि तो वही मोबाइल ले ले, लूडो खेलिहे, चार ठी ठेलुआ बटोर लइहे। तब बतावा बहिनी, कैसे जाई मेला देखे? बड़े चिंता में यही हम। का बताई बहिनी, उनसे पूछबो न भइन झिंकू के बप्पा से, का जानी पैसा कौड़ी धरे हैं कि नाय। नहीं तो का जाब बहिनी मेला देखे, मुँह लइके जाब, सब सपनवा चुकनिक चूर होई जे है नहीं तो। बहिनी, उ छिन्नी काटा बहुत कामचोर बाय। कमवा करे को कोई नाय मन कहत कि जाई कहूँ चार पैसा कमाई, यही घर ही में अंडा दिए। चाहे जौन करे, घर ही में रहे, बाहिरे ना जाए कमाई, कमाई चला जाई कहूँ। इत मनई के मनसेधुआ देश परदेश निकल जाते, कमाए आवत चार पैसा दुइ चार छह महीना, लेकिन एका उछिन्नी काटे का ना कहा जाए, का तो ना कहो, घर छोड़ के कबो ना जाए, चाहे जवन होई जाए। लेकिन बहिनी, चला कौनो बात नाय, अगर न हुए ना, तबो कौनो दिक्कत नाय बा, मेलवा तो देखबे करबे, चाहे जैसे देखी। कल हमार है भैया आए रहे ना, 1000 रुपया दइके गए त्योहारी, उहे धरे रही। आ जाब बढ़िया ठाट से मेला देखब, आ जलेबी खरीदब, वही लागे घर का आउ संझा की। ए, मेलवा तो देखबे करबे। सैया संगे नाही गुजारा बलम आवारा निसरी गए हो। सैया संगे नाही गुजारा बलम आवारा निसरी गए हो। संवली सूरतिया पै पापा लोभाने, संवली सूरतिया पै पापा लोभाने, नहीं देखे घर अउ दुआरा, बलम आवारा निकरी गए, नहीं देखे घर अउ घराना, बलम आवारा निकरी गए। अरे का हुआ रे मटकी, का हुआ? बन गा खाना वाना? आइ गयो, आइ गयो तू घूम टहर के। तुहे कौनो कार तो रहत ना, घुमंडे मारा सारा दिन। गयो घूम आओ किंचा भाई, अब चला खा लिया, फिर जा दूध हुआ कहूँ। अरे का भा रे, का भा झिंको के माई? अबहीं त गौनाई औनाई त गावत रहिस, काहे के मिनटे भरे में गरमाई गइस? नहीं रहन झिंकू के बप्पा, कल्ले भी चला जाया बस, हमार खपड़ी न खराब के, जान गयो कि नहीं? का भा रे, का भा मटकी, काहे का तने जोर गुस्सान है? काहे गुस्सान है? कहा तही ना, चला जा बस ये से, हमार खपड़ी न खराब करा, नहीं अब ज्यादा बद हमारे मुँह से निकसे कि तो चला जाया, जहाँ जात हुआ, जान गया कि नहीं? जाई भैया, लौट जाई, नहीं मटकी का भाई मूड सही नाई बा। ज्यादा बोलब तो झगड़ा उगड़ा होई जे, तो भैया मटकी मेलवा ना जाए दे हमें, हाँ, नाही तो। पे काले में जाई निकर, छुट्टी पाई है, नाही तो। अरे खसका हया कल्ले कल्ले, हैं? कहाँ जाता है चुपे? कहो मोटकियऊ, जा चला जा, हम तब चला जात ही, का करी? ना जा, लावा हमका पैसा दिया 5000, त जा, जान गया, आज मेला हुए। बहिनी, सबका मर्द 5-5 हजार रुपया देता मेला देखे का। इनके एक रुपया ना निकसत, एक निकरी जाए। के मनसेधुआ दे दे, कहे ले ले जा, देखिया मेला। अपन जवन खरीदू, जवन मन के तवन खरीदू, खर्चा किहू। तो आई संझा के। आ इनके यस जरि गवा, एक रुपया नहीं निकसत कि निकरी जाए। है उछिन्नी काटू। ये आज एक्को पैसा नाहीं हमरे हाथे में धरेन कि लावा धई दी। जाई मेला वाला देखि आई। त मोटका एक्को दाई मांगी हूँ कि लावा मांग ली, तैके दियबै करी हम। मांगे हो तो दियई त ना। दिए का रहत है, वो अपने दे दियत है। केहू को मांगा जांचे के ना करते, जानता है। चली तुसे मांगी तो पैसा पाई। मांगा मांगा पहले जान गए कि नाहीं। तोरे अंदर माया मोहब्बत होत है ना, तो दे देते अपने। मांगे करबे न करते। जौन बतावत है तू दुनिया भरे का चौचला हमका। पैसा का माया मोहब्बत है ही नाहीं बा, तो का देबा तू हमका रुपया पैसा? नाही रे मोटकी, ऐसन बात नाहीं रे, मोहाई तो हइये, लेकिन तै मंगबई नाहीं भाई, हमरा दिमाग ना पूरा इसकी लावा दई दी। लावा दिया, मांगत तो है 5000 रुपया, लावा दिया, जाई दे, जाई तै मेला देखे। लावा दिया, अब तो मांगत ही। अरे मोटकी, 5000 रुपया लइके मेला देखा जात है, का खरीदबी मेलवा में? हैं? जौन हमार मन कहे तवन तवन खरीद लेबे, तुसे कौनो मतलब? भैया देखत ह, पहिले हमरे सब भाई 5 रुपया लइके मेला देखत रहेनी, इनका 5000 चाही। ये से हम कही त मेहरारू झटुआ दिहे कि हम काउ बताई, 5-5 हजार रुपया मेला लइके देखिए, तो हमार घर चली भा। जाए के लाओ, हमें पैसवा दिया, जवन मन कहे तवन तवन खरीद लाओ। बहुत ज्यादा हमसे तिकरा नौबाई से ना बतला, जान गया कि नहीं? अब आज तो पैसवा तुम्हें दिए के पड़ी। थुअर मुअर लइले मोटकी, थुअर मुअर का करबी 5000 लइके, हैं? हम जानते नहीं तारा जरी के बा पैसवा नहीं, का देबा तू? तोरे हइयो बा कि देबे करबा 5000 हमका? ले हने लिया, खिसिया ना जानू, 2000 रुपया ले ले, जा मेलवा देखि आवा। आ हे लेख लखा, सब पैसवा खर्चा ना किहू, कुछ पैसवा बचाए है वही में से, नहीं तो का सब खर्चा कइ दी। अरे हाँ, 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 ला, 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 झिमको के बापा ला। ला, 2000 रुपया दे दिया, जौन बचे बचाए हो, सब ना खर्चा करा जानता है। हने ले झिंकुआ के माई, ले, 5000 रुपया बाटे, हम 3000 माई का दे देहेस, और 2000 तै ले लिस मेला देखे का, और बचाई लिहो, नहीं तो का खर्चा कर दी सब, अच्छा? अरे लावा झिंकुआ के बापा, लावा, लावा। अरे लावा, हमार तो घतियाई गए बहिनी, घतियाई गए। अब मेला देख लेब, जौन मन के तौन खरीद लेब, हाँ, नहीं तो हम तो कहें झिंकुआ के बापा एको रुपया ना देंगे हमरे। ए मोटकी, मोटकी रे, लाव दादा कुछ जौन बना हुआ खाई ली तो, भूख बड़े जोर लागी है हमरे। बना तो हइये बा झिंकू के बापा, सब्जी बनी बा, पूड़ी बनी बा, खिचड़ी रसिया छोड़े आई चुरत है। लेकिन अबहीं आज पउबा तो ना खाए का। अरे मोटकी, काहे ना पउबा? लाव सब्जी पूड़ी दे दे, खा ली, भूख लागी है, तो जाई वही लागी। झिंकू के बापा, आज देवतन का चढ़ावे बा, देवतन का चढ़े ये खिचड़ी रसिया उधर। तो बना के चढ़ा दी तो वही लागे खा तू, अकता ना बही। ए भगवान, केतनी देर लागे रे मोटकी, ऐसे जल्दी कर, अब बस पूजा पाठ करे। भूख बहुत जोर लागो हमरे, कचकचाई के मारे भूख के मारे रहाई से नाय बा। जल्दी चढ़ा के दिया, हमें खाई, भूख लागी है। ठीक बा झिंकू के बापा, ठीक बा। बस अम्मा उतिन होइए, अब बस बन के बा चढ़ा दिए, बस खा सबही। अब बहिनी मिला बा पैसा, एमे से कुछ लिपुआ के धई ली, हाँ। एमे से बूढ़ा बहिनी 3000 रुपया दिए का बा, जानती है? तैयार बढ़िया टेम से मेला देखब हे बहिनी, तू सब आई आवत जाई वहाँ। चाट, जलेबी, समोसा सब खवाउबे तोका सबका। जौन मन के तो खरीदू लेहू। पैसा हमरे झिंकू के बापा ढेर ले देहे बाटे, 2000 रुपया। आ जा मेला देखे आज, हाँ। ई, ए मोटकी। अरे बहिनी, जाना बूढ़ा आई गई का? ला रुपया जल्दी लुकवा ली। नहीं बूढ़ा देख ले तन के टूटी पड़ जाए 5000। ला लुकवा ली जल्दी से। ए अम्मा, का बा? आता ही मोटकी, खिचड़िया बन के तैयार हो गई ना है भाई? हाँ, हाँ, अम्मा, खिचड़िया तैयार होइ गई बा, बनाए डाए, चुर गई बा। चला फिर चढ़ाउबू कि ना है भाई? मोटकी, हम वही ताई आई है, खिचड़िया चल बना दे हुआ चढ़ाई दी। उठिया चौको के लगा सब लीप सैत देहे हम, कुछ करे के ना बा। हाँ, तो चलो अम्मा, लीप सैत दे बाटे, चल चढ़ाई के बा, ललकी तक नहीं कहाँ गई, वो आवत है ना है। कुल आवत है बहिनी, चल, निकाल जल्दी, चल चढ़ाई खिचड़िया। अब्बा चढ़ाई दे तू भरिया रख बे, झिंकू के बापा बहुत जोर भूखा आंदा है। जाती है, खाते सब ही। चल, चल, तही लेके आ जल्दी से। आए, मोटकी लेके आओ, खिचड़िया रसिया में चढ़ाई। ई बतावा बड़की जिज्जी, कब्बा से अपने सबही चढ़ाए चढ़ाए बैठी अही, देवता महाराज अउतउ नाय है कि आवे खाई लिए। 1 घंटा से बैठी है, जुड़ाती है। हे देखा, एक अढ़ौला फुलवा चढ़ाई दीन गा बाय, ताकि देवी माई खुश होई जाए अपन सबका अढ़ौला फुलवा देख के। तबो ना आवती है, चली आवे। का है आखिर? अरे तो माई नहीं के ऐसे ही देवता बाबा तो खिचड़िया खाए। कुछ मनौबू दनौबू तब तो वही कि ऐसे चलाई है। अरे कुछ भाव भजन गावा, मनावा दनावा, तो वही लागे आवे, खाए तोहर खिचड़िया। दखिनहा बहिनी, गावा वावा कुछ भाव भजन तो देवता बाबा खुश हो जाए, तो वही लागे है तो खिचड़िया खइहैं। लागे आवे खाए, अपन सबका आशीर्वाद दिए, चला जा मेला देखे, नीक से बढ़िया से, जानियो। कुछ मनावा दनावा, भाव भजन गावा, तो वही लागे अइहैं, नहीं असरा उबो ना करिए देवता बाबा जल्दी से। आई बूढ़ा गाई गौनैया गाई। हाँ, हाँ, दखिनही गाओ, गाओ गौनैया, ठीक गाओ। मार कोनो मंतर वंतर बढ़िया नीक के, तो कियो ना आवे देवता बाबा, खाए खिचड़िया। मेले में कुछ नहीं कम, खिचड़िया खा लो सनम। देने में कुछ नहीं कम, खिचड़िया खा लो सनम। देने में कुछ नहीं कम, खिचड़िया खा लो सनम। देने में कुछ नहीं कम, खिचड़िया खा लो सनम। हाँ? भतार काटियो नहीं के। तू काहे फिल्मी गौनई गावे कहे फिल्मी? यही का सुनिए तो देवता बाबा खुश हो जाइए। अब का करी बूढ़ा, जौन हमरे याद बा तवन गान खिचड़ी वाला गाना, और का गाई? ये भतार काटियो, देवतन बाबन का फिल्मी गाना नाहीं सुनावा जात, भजन सुनावा जात, भजन। जा चलिया फिल्मी गाना गावे। बैठिया फिल्मी सुनावे। देवता माई भगवती माई का कौनो भाव भजन सुनावा जात, फिल्मी गौनई नाहीं सुनावा जात, जानियो। हाँ? जा हो दखिनहा बहिनी, गजब यहाँ तू। ए अम्मा, तनिका तू ही ना गऊ, तू जाना थू। हमरे सब ही ना जानी तू देवता बाबा का कौन भाव भजन, कौन गौनई गाई जात है। तू ही गाई दे तू एक ठी। नहीं आवे जहिया हाली खाए मनाए दनाए दे तू। हमरे सबसे ना आवता, तू ही मनाए दनाए दिया। हाँ अम्मा। हाँ, और का बूढ़ा, नहीं तो कबले हमरे सबई हथवा जोड़े बैठी रहबे ऐसे। मनावा दनावा जल्दी आवे देवता बाबा, खाए छुट्टी पाई हमहू सबही। तो जाए बा हमरे सबका कब भला मेलवा जाब देखे, दोपहर ले ये संझा वाले करबै तो। ए बहिनी, मेलवा त मारा गोली सारे का, मेलवा त ठेलवा जाए चूल्ही भक्खा में, पहले तो भूख बहुत जोर लागी है, खाना वाना खावा जाए हो। अरे तू का तो खाइन खाए के मार हा हा परा बाय, अतः जो अगियाए के बाटू। ये बूढ़ा, 11-12 बजे का जूर हुअत बाय, तो भूख ही ना लागे। रोजे तक लोटा चाहिया पी लियत रहे ना, तो वो नहीं मिली बाय। यही हूँ, पूजा करे के बाद देवता बाबा के कुछ खाए पिए के नहीं बा, तो आज कहाँ कुछ खाए न पिए रहे। हाँ, तो मोटका का जब थरिया खाए के पूजा करबू, वासी में करा जात पूजा, जानियो। बूढ़ा हुए तो कहा तई भूख ही लागी बाय, 11-12 बजे के जूर हुअत बा, वैसे यही तो भूख ही ना लागी। हाँ, हाँ, या बड़की जीजी, अब मेलवा तो चले के बा, दियर हुअत बा, कब मेलवा चला जाए? ए, मेलवा ही ना है। ललका जीजी, बड़की जीजी, तैयारियां तो करे के बा मेलवा का, आखिर बिना तैयारी न है चला जावा जे। कुछ तो देर लागे, तैयारियां तो हुए मा। सजत सजत 2 घंटा लग जाए सजाइन मा, 2 घंटा तो लग जाए तैयार हुए मा, तो कितना कब चला जावा जे, बतावा। अरे घुंघुटाही भतार काटी, जुल्फाही मटकी, तोरे सब मिली पंचायत करे बैठी है कि पूजा पाठ करे बैठी है, चढ़ावे बैठी है, पंचायत करे बैठी है भतार काटू। अरे बूढ़ा, का करा जा फिर तो देवता बाबा आवता न, का करी फिर? अरे बहिनी चुपाई मारे रहा दखिनहा, यस बात ना करा जात पूजा पाठ करे की ताई। हाँ, चटकीला जीजी, तो का करा जाए फिर? 12 बजे लिए पूजा पाठ हुए, कब चला जाए मेला देखे बताओ? ए बूढ़ा हे, तू या काटी भाव भजन गावा, क्यों देवता बाबा आवे अपन भोग वोग लगावे खाए पिए। हमरे सबई खाई पी बहुत जोर भूख लाग बा बूढ़ा, आ तोहरे तो लाग हुए, का तोहरे न लाग हुए? तो गावा बूढ़ा गावा, तू ही गावा। ना आवती हमरे सबई का करी? हाँ बहिनी लाग त बा भूखिया का करी? हाँ, जल्दी मनावे आवे, जल्दी से आवे अपन लइके जाए, और जौन है चला खावा पियावा जाए। देवता बाबा की जय। देवता बाबा की जय। काली माई की जय। काली माई की जय। फूलमती माई की जय। फूलमती माई की जय। करिया बाबा की जय। करिया बाबा की जय। रे करिया बाबा बिना पूजा पाठी कई मनी है ना, यही देवता हुई बिना खिचड़ी रसियाउले जई है ना, यही देवता हुई बिना खिचड़ी रसियाउले ए जई है ना। देवता हुई बिना पूजा पाठ कई मनी है ना, मनी है ना। करिया बाबा हो, हो करिया बाबा हो, अब खाई लिया गरम गरम खिचड़ी रसियाव, बड़े प्यार से बनौले बानी, बड़े प्यार से बनौले बानी। करिया बाबा हो, हो करिया बाबा हो, आवा खाई लिया गरम गरम खिचड़ी बनौले बानी। बहिनी, ये सब भाई कवन कवन गौनई गावत है, मने समझ में ना आवत, मने बड़ी हँसी लागत है गौनइया सुन सुन के। हमार का एक ठी हम गाई फिर। का मटकी, गाओ, गाओ, गाओ। जुड़ान खिचड़ी देउता अपनइ से खइहैं, जुड़ान खिचड़ी देउता अपनइ से खइहैं। जुड़ान खिचड़ी देउता अपनइ से खइहैं, जुड़ान खिचड़ी देउता अपनइ से खइहैं। करिया बाबा खइहैं हो फूलमती खइहैं, करिया बाबा खइहैं हो फूलमती खइहैं। खूब चटकुअर खिचड़ी देउतई हो खइहैं, खूब चटकुअर खिचड़ी देउतई वही खइहैं। करिया बाबा खइहैं हो फूलमती खइहैं, करिया बाबा खइहैं हो फूलमती खइहैं। खूब चटकुअर खिचड़ी देउतई हो खइहैं, खूब चटकुअर खिचड़ी देउतई हो खइहैं। बस करा बड़की जीजी, बस करा अब। आप हमारे दखिनाही तहे का? अरे तुहू बड़की जीजी कब से यही बैठा गवा चढ़ा खिचड़ी फिचड़ी, ना आवत है देउता बाबा, ना खात है। कब से भाव भजन हुअत बा। ए, बड़े गुस्सा लागत बा। तब अबे तक का एको देउता बाबा आए, ना तक भगवती माई आई। बा, 1 बजे के टेम हुअत बा। तब खावा जाए, बताओ, भूख लाग बा कि नहीं? तब बूढ़ा, कब अइहैं तहार देउता बाबा? कब ले चले पुजवाई? आए, आए अम्मा। अरे मटकी, अब का पता ही भाई, देउता बाबा अउबे ने भाई, खाबे ने कीन, तो का कीन जाए आखिर? ऐसे खा लीन जाए? हे बूढ़ा, बोला जिन, अउबो न करे तहार देउता भवानी, जानियो। 1 घंटा से बैठी है, मनावत ही है, केहू आवत आवत नाई बा। चला बड़की जीजी, बस खावा पियावा जा, चढ़ा दीन दबा। अब जब अइहैं तब खइहैं अपन देउता बाबा। जानी नहीं चलक दियर हुए मेला देखे। चला चली। अरे घुघुटाहा, ऐसे कहूँ हुअत है? ऐसे हुआ जैसे तू सोचती है? बूढ़ा सही तो कहती है दखिनाही, चढ़ा देवा गबा अब। चला पर सबई खावा जावा जा। जब अइहैं देउता बाबा तब खइहैं, कब ले अगोरा जाए बैठ के। आ बूढ़ा, ये सब्जी यही बा। जुड़ाई जाए, सब लकड़ी होई जाए। जब बड़की जीजी बनाए के धरे बाटी, नीकियो ना लागे, पुड़ियो खाए बा। सब्जी पूड़ी बनी बारे मटकी, सही में? हाँ, सब्जी पूड़ी बढ़िया बनाए है, आलू गोभी टमाटर सब्जी है, पूड़ी है, बहुत नंबर एक के बनाए है। हाँ, हाँ, चल, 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 मटकी, चल, चल, परस खाई, बहुत जोर भूख लगे, चल, चल। हाँ, हाँ, चल, मुँह में पानी आएगा। ऐसे खावा जा, पूजा तो है ना, जब देउता बाबा है तब खइहैं अपन, हैं? नहीं तो कब ले लखा जाए बैठ के। अरे बूढ़ा, ये तो हम कहत रहे, बुरा सुनते रहू तू। चला, चला, जल्दी चलो। हाँ तो भैया बहिनी हरो, अब चलत ही खिचड़ी खाए। अब वीडियो में ये ठप करे चलत ही भाई, बहुत बड़ा हुअत है ना। आप सब सोचत होइहैं कि बड़की जीजी खिचड़िया कलिया काहे ना बनाई, आज बनाई। तो हे बहिनी भैया हरो, हमरे सबके हानि रही। तू सब आज खिचड़िया चढ़ावत जात है, काल हमरे सबके हानि रही। ऐसे देवतवन के कलिया ना चढ़ाए, ना चढ़ावत ही। यही से बहिनी भैया हरो खिचड़िया कलिया ना बनी रही, आज बनावत ही। तब आज भगवान हम चढ़ाए, अब आज हमहू सब खाब खिचड़िया। यही से जानी भैया बहिनी हरो, कलिया खिचड़िया हमरे सबके ना रही, हानि की वजह से खिचड़िया ना चढ़ाए रहे। हमार कार्टून वीडियो आप सबका पसंद है आई गए हुए तो ज्यादा से ज्यादा लाइक के, सब्सक्राइब किहो। जी केहू नए हुए चैनल पे, लाल घंटी का दबाए, सब्सक्राइब किहो। जो कुछ वीडियो डाली पहुँचत हो तो आप सबके पहले जल्दी से जल्दी पहुँचे। हमार वीडियो सब आप सब देखा करा और बढ़िया वीडियो बना के देब। कमेंट में जरूर बताओ जो वीडियो हमार कैसे लागत है।